हम का करी? हम देखत नहीं रहे का कि तू हाथ गोड़ धोए के आवत बाटे? अभी मजा आएगा ना भिड़ू। दहिनतिया है, गाय नउहाया, खुद त नहाए नहीं पावत है, गाय नउहावत है। ये तो देखत नहीं बाटू, इतना तेज गर्मी पड़त बाटे। मानते हैं गर्मी पड़त है, लेकिन चुपचाप जाके नहाई लो। और बाबू फोन लगा रहे हैं, चले का है घरे। हाँ, चला ठीक है, संझा के नहाई लेबै। दहिनतिया, चुपचाप जाके नहा ले, नहीं मारब कपार फूट जाए। हर बात में मारे मारे के धमकी दे लागत हूँ। केहू का गाय भैंस बिकाऊ है हो, गाय भैंस बिकाऊ। के हा हो भैया, गाय भैंस बिकाऊ है? अरे, अरे गुरु भाई, कहाँ जात हा? सुने तू गाय भैंस बेचत हा, करियई बेचत हा कि जरसईवा कि उजरकई? अरे यार, हम कौन गाय बेचत बाटे यार भैया, तोहका के बताई दिहे से? जा हियाँ से हटा। अरे, अरे, रुका गुरु भाई, कहाँ जात हा? हमका रामू काका बताएन है कि तू गइवा आपन बेचत हा। अरे मोर भैया, काहे हमार जान लेके चक्कर में पीछे पड़ा बाटे? हमरे पास कुछ नहीं बिकाऊ बाटे, हमका फर्जी परेशान न करा, जाए दे हमका। जान ला, अगर हमरे नैहरे गाय बिकाई गए ना, तो तोहरे मुँह में एक ही बार ना रहा देबी, समझ ले। अरे तो का हम इनका बोलाए बाटे का? नहीं बोलाया तो आए तो हइये यहाँ, ई समझ ले। ठीक है भैया, मोर भैया तू जा यार, हटा। कहा था यार? हाँ। ओ, होलिया पे हाँ। गौना में दारू वारू बंटवाया है कि नहीं बंटवाया? हाँ, पूरे गांव बंटवाई दिए दारू, टेंशन नहीं लेती। पूरे गांव बंटवाया है ना? हाँ, पूरे गांव बंटवाई दिए। हमसे केहू बाद में ओरहन न दे कि हम नहीं पाए ही। नहीं प्रधान जी, पूरे गांव में बंटवाई दिए। अच्छा, ई बतावा। हाँ। ओ, जौन गुरु हैं, हाँ। ननके गुरु। हाँ, गुरु के जानी थी। जाना था ना? हाँ, जानी थी। ई बतावा कि गुरु खिया देहा कि नहीं दिहा? अरे प्रधान जी, बहुत बड़ी गलती हो गई, उनका देबे नहीं, भूल गए। अरे यार, तू हमार खास मनई यही यार, हमार लंगोटिया यार है, तू उन्हीं के भूल गया। मारा नाश कर डारा। ई बतावा, एक ठो बची उची है कि नहीं? एक ही बची है प्रधान जी, बस एक ही। एक ठो बची है? हाँ। ओका केहू के न दिहा, जे बचा रही ओका हम भियान व्यवस्था कर देब। ई जौन बची बा, हाँ। ई जौन बची बा, एका सीधा जौन है गुरु भाई के दे का है। हाँ, तुरंत देते हैं ना गुरु भाई को। अरे यार, उनके पूरा सहयोग रहा था, समझ ला कि जब ला जौन जीता, प्रधानी जौन जीता ही ना, हाँ। अगले साल ना, सब उन्हीं के देनी आटे, वो आपन बहुत खास आदमी हैं। बस, चला इनका फिर जान लिया। जल्दी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहाए लेहा का? हाँ, नहाई, जा तेल वेल लिया लगाई। हाँ, रुक जा, लेके आवत है तू। हम का है काई? हम देखत नहीं रहे का कि तू हाथ गोड़ धोए के आवत बाटे? ई गोड़े ओड़े में इतना मैल जमी है, चल के चुपचाप नहा हमरे सामने, उठा। अरे तो बताई दियो, तू नहाई ली तो ऐसा नहीं। चला उठा। नहा, का देखत बाटे? चुपचाप से नहाबे कि इहे झरियावत आ, ऐसे नहा ना का। बस पनिये डउबे कि मैलियो छोड़ा ले, बस साबुन धरा है लगाई ले। अरे अब महारानी, अब जाबू? नहाए चुकई बाटे अब। हाँ ठीक है, आवा जल्दी से। ठीक है। अरे गुरु भैया, नमस्ते, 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 नमस्ते। अरे यार प्रधान जी, बस कहत ही चला जा हमरे दुआरे से। बस देखे तोहका एकदम हमार खूने जरत बाटे। काहे बरे? अरे यार, काहे ना जरे बतावा, तोहरे दुआरे होली के दिन 20 चक्कर गए हैं, आ घरे में घुसा रहा कि यस ना हो कहूँ गुरु भैया चला आवे, कुछ मांग न ले तोसे। अरे भैया, गुरु भैया, आप आपन खास आदमी हैं, आप ही बम के बैठ भी का होई? सारा दिना हम कुर्सी लगाए अपने दुआरों में बैठे रहे, तोहरे इंतजार करत रहे, समन मनई आए न गए, बस तोहरे कमी रही है। और दुआरे न कुर्सी, बताओ भैया। सारा दिन दुआरे बैठा रहे, जान ला, पूरा गाँव के मनई आन, तू ही नहीं आया, जान ला। अरे यार, का दुइनो जने झूठ बोलता, हम ऐस नहीं जानते हैं प्रधान जी, तू तनिके तनी में चोर बन जाबा यार, गलत। अरे नहीं, ऐसी कोनो बात नहीं ना, चोर नहीं ना। ठीक है, चला जा हमरे दुआरे से बस खाली, हम मुँह नहीं देखे चाहते हैं। दे गुरु भैया, ले हाथ दे। पकड़ा। अरे यार। एका पकड़ा, पकड़ा, पकड़ा। अरे प्रधान जी, तू बहुत, बहुत बढ़िया मनई है यार, हम इतना नहीं जानत रहे प्रधान जी, तू इतना अच्छा मनई बाटे। और रखे ही अबे। अच्छा। और का, चला। एका चुप्पे से ले लिहा। हाँ, हाँ। और शाम की, हाँ, हाँ। अबे तो 4 ही बजा है। हाँ, हाँ। शाम की आया, मार पापड़ गोझिया, सब पूरा चली। अरे, ठीक है प्रधान जी। ओहो, इतनी देर से पता नहीं का करे लाग, जाई देखी तो। का बा भाई जी? तोहार मेहररुआ आवती बाटा है। अच्छा, ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है। तोहार मेहरा, एका बनाई के हिसाब से। हाँ, हाँ, हाँ। ओनहु जान ना पाओ, नहीं कहीं प्रधान नहीं करत है। नहीं, नहीं, जा, हाँ, जा, जा, प्रधान, हाँ। जा, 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 जा। अबे तू यही 1 घंटा लगाए हा। अरे का भवा, आवत है ना। प्रधनवा का करे आए रहन है? अरे उ प्रधान जी होली के दिन उनके खिया मिले नहीं गए ना, यही बिना कहन जाई यार, मिले आई उनसे। यही बिना हमका पता है तोका उल्टा सीधा पढ़ावा यार, चला जल्दी निकला हियाँ से। हाँ, चला ठीक है। अब यह यार जल्दियान रही ना अब तक, लेकिन अब निकर नहीं पावत बाटिन। कहाँ हा निकरबो? पता नहीं का करे लागत हिन। का मार चिल्लाए डाल रहा है, तो गए। आ गया तो चला बैठा। चला। अरे कहूँ दुकान उकान देखा तो कुछ ले चल बा कि ऐसे चला चल गया। क्या दुकान दिखा दिया? अरे वो बहुत महंगा देत है। चुपचाप कहा के उतर के लाई ला, बताई देती है। चला ठीक है, चलते हैं। चला ठीक है, ये उतरा। हाँ, जा लेके आवा। ले पकड़ा साइकिल, आवत है लेके। कस गुरु भाई? हाँ भैया, कहते यार बिस्कुट 10 रुपये के दे दे। 1000 रुपया के होली के सौदा लइ गए रहे, 1 रुपया देहा नाहीं, फिर आइ गा हा। अरे यार भैया, मेहरारू के सामने का इज्जतिया उतारती है, खड़ा बाटे हो कि दे दे 10 रुपया के बिस्कुट, ससुरारी जात बाटे। दे। 10 रुपया होइ गया, 990 रुपया बाकी है। एका संझावे में लिया के दे दे, नहीं कदी घरे आ जब जान लिया। अरे यार, का बताऊं? तोहका कहत रहे ना, ओकरे दुकान पे कुछ नहीं बाटे, जबरदस्ती। मिला नहीं का? ओकरे दुकान पे कुछ हइये नहीं बाटे। चला बैठा, तोहका ऐसे कुछ नहीं मिलता है। पर 2 मिनट रुक, आवत हनी। अब कहाँ जात बाटे? अरे 2 मिनट रुक जा, कहूँ भाग नहीं जात बाटे। ठीक है, बा खड़ी रही यही। जा आवा। पकड़ा साइकिल। जा भाई, तब साइकिलिया पकड़े का? आवत है, खड़ी रहा। अबे साले। पता नहीं का करता है, कहेन 1 मिनट में आवत है, इतनी देर लगाई देहेन। कहाँ चला गए है? अरे तई घर है कुछ काम से, तुरंते बस चिल्लाए लगबू, बैठा। चला। तोका कब से कहे लई ला कुछ, लेहे चला तो घरा पहुँच चलबा तब लेबा का? हाँ तो रुकी रहा, लइके चलत बाटे। ले साइकिल पकड़ा, जात है लियावत है। अब कहाँ, हियाँ कहाँ मिली? अरे वह तोका देखात नहीं ना, वह कुरिया बाटे, उन्हें की दुकान यहाँ जात है लेके आवत बाटे। सेवरिया में? हाँ, देख पहले, देख उ कुरिया देखात है कि नहीं? ठीक है, जा लेके आवा। हाँ, पकड़े खड़ी रहूँ यही। अबे साले। लेकिन एक सेकंड। भाग, भाग जूते, भाग। बोलो, बहुत दोगला बाटे। चला। का बा, मिला? हाँ, मिल गया है, चला। चला। अब हमार साइकिल चलावे के मन नाहीं कहत है। अब सोचत है ना हम दुई पहिया लइ लेई। तोहार इहे चाल रही तो तू का दुई पहिया लइ पउबे? अपने बाबू से कहि दे कुछ मदद उदद कइ दे, हमरो लइ लेई दुई पहिया जना। हम काहे बरे कहि देई? तू आपन जा कहा। जब हम तोहरे बाबू से कहि देब तो कम से कम ओमे हाँ में हाँ तो मिलाइ लेबे। चला ठीक है, मिलवाइ लेबे। हाँ, जब ऐसी बात ही है तो। हाँ, चल ठीक है। सही। हाँ। बिटिया तो 20 दिन हाँ, हाँ। छुट्टी होइ गए। हाँ, बिटिया से तो छुट्टी अब हो बहुत गई। अच्छे घर में भी है। हाँ। बस यह एक चिंता है कि दोनों लड़कियां हमार सयान होइ गया हैं। हाँ। अब कहूँ से देखा जाए, का कहा थी, इन्हों को शादी ब्याह कीन जाए। आ दोनों को साथे ये देखा, सब पगलई करत हैं। काहे बाबू मारत आवा, हमार बियाह होई। बियाहे के नाम सुने हुई मुछलत है। हमारा होई। हाँ, तोहरो होई तो, लेकिन सहूर से रहबे तो जे देखे आई कही पगलंटी है। जाने, कौनो अगुआ के यह पुरवा में एक जने से हम कहे ही कि भैया कहूँ बताया और दुई लड़की बताया। हाँ, दुई तो ठीक। हाँ, तर पर भैया बहुत महंगाई के जमाना है, कम खर्चा में हम निपटाए देबे। देखत तो हा महंगाई। चला ठीक है, या पहुँच गया है, उतरा। हाँ, सही कहत हा। हाँ, बातचीत हमार होइ गया है सब। हाँ। हाँ, कोई दिक्कत नहीं सब। नाही, सही बा। अम्मा नमस्ते। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते बिट्टी। अरे, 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 मेहमान कैसे गिर गए यार? अरे, अरे, कैसे यार मेहमान? का भा? का बाबू? हाँ? अरे यार बाबू, चक्कर बहुत तेज आए, घाम चक्कर आइ गए? हाँ। कैसे चक्कर आइ गए? अरे बहुत तेज घाम है ना, आवत रहे में चक्कर आइ गया। तो धर दा, मट्टी उट्टी लगी है। हाँ। अरे मारा ना बे, रिश्तेदार है, मारत हा कि झारत हा? चला, कहाँ चली बाबू? कि चक्कर आइ गए हैं? हाँ बाबू, चक्कर आइ गया है। अरे यार, मारा निकुरा कटाए दे, यहाँ दारू पी के चलबे, जुग जमाना खराब है, कहूँ रास्ता में लड़ भिड़ जा। बताई बाबू। हाँ। 70 वाली पिए हैं, 70 वाली। ए, हेल। अरे हियाँ 70% न करो, सारे बैठउबो कर बैठा पहले। खटिया पे। चल अंकल, ये चला बैठावा। हाँ, चला। बैठा, बैठा। बैठ जाए हम बाबू। जा तू लोग जा, पानी लेके आओ, जा। का हाल है? हाँ बाबू, एकदम, एकदम बढ़िया बा। बढ़िया बा, कहत ही? हाँ बाबू, बतावा। ओ, जौन तो हमार लड़कवा ना है दोनों, हाँ। इनके लिए कहूँ लड़की ढूंढते हैं। अरे बाबू, इनके बिना इतनी टॉप लड़की देखे रहे ना, हाँ। हम सोचे कि तोसी चलता है, बतौबे करबे, लेकिन ध्यान है उतर गया हमरे, पता नहीं कैसे। अच्छा, देखे है? हाँ, बहुत बढ़िया लड़की देखे बाबू, दुई लड़की हैं। अच्छा। आ दुइनो ही जौन तोहार लफंगी है ना, हाँ, हाँ। इनके बिना एकदम लल्लन टॉप यहाँ है। लेकिन बाबू, एक बात है। बता, एक बात यह है? हाँ, तनिक हल्का फुल्का जान लग करिया है, जैसे भैंसी के पूँछ होई, वही मार अरे यार। वही बाबू कहत है, इनका भगाई दिया। हम लोग इतना नीक नीक लड़का है, अच्छा अच्छा, हमका करिया करूटी रखत है लंगड़ी। अरे मान ला रिश्तेदार है, कहते पहले काना छोड़ के इनसे बात करा भाई, रिश्तेदार है। हम 1 मिनट हियाँ ना रहब, बतावा ससुरारी में हमार एक पैसा की इज्जत नहीं बाटे। अरे लड़का ही होई गो, होई चाहे जा। हाँ, जा, जा तू बतावा, हम रुपया तो हमका खर्चा करे का है। अरे बतावा। बाबू, तोहार लोग का मुँह देख के, तोहार अम्मा के मुँह देख के ससुरारी आई थी, इनके सारे लफंगी के मुँह देख के कोई ना जीवन में ही हम गोड़ न रखते। अरे मारे तब पीटे तब लड़का ही जाए दे, बतावा का है? चला ठीक है, कौनो बात नहीं है। जा बाबू, जा खाना खा, अम्मा जा घर में खाना खा, जा, जा सब जने घर में खाना बन गया, चला। चला खाना खाई। दहिनतिया हो तो हमरे सथवा रहा, कम में जाके दरुइया पी ले हा तू। के दारू पिए बाटे? तू ही पिए हा। दहिनतिया हो, तू बहुत दारू पिए लागा है, बहुत। जब तक छोड़बे ना हमरे घरे आया जिन, बताई देत, यहीं पड़ा रहा। जब ससुर हमार ससुरारी में एको पैसा की इज्जत ही नहीं बा, जाते हम घरे चला जा। तो हेलो भैया, अरे अगर वीडियो पसंद आए होई तनिको ना, तो चैनलवा का हमरे सब्सक्राइब कइ लिहा और लाइक कइ दिहा, कमेंटवो कइ दिहा। और भैया, अरे कमेंटवा में चीज करे कि कौन सा सीन बहुत आपका अच्छी लागी है, तनिक हमहू के बताइ दिहा, देखी कि हाँ, हमार कौन सा सीन बहुत बेस्ट लागी है। और भैया, अरे यहू चीजिया कमेंट कइ दिहा कि आप लोग कहाँ से कमेंट करत हैं। का सही है कि नहीं? हाँ, और का सही है भैया, कमेंट में सब चीज बतइहैं। तो चला भैया। वीडियो हमार देखिए, पूरा वॉच करिहैं। पूरा वीडियो भैया वॉच करे और चलते भैया नेक्स्ट वीडियो में बहुत जल्द मिली थी। तो भैया चैनल सब्सक्राइब कर ली जरूर। धन्यवाद। जय अवधी भाई।